तो नवरात्र लग गए। नवरात्र लग गए, अबहीं तक फोन ना हमार बेटवा किहे कि हाँ माई, ये कुछ सामान चाहे कि ना चाहे, के जना आज हो सामान काम पूरा। माई हो, आज नवरात्र रहा, हम बहुत भूखी रही, अब काव चढ़ाई के पैसो ना हमें ले, काव मंगाई कैसे हम? हम सवेरो ना पूजा पाठ कर पाए, अब संझा कैसे करबे? तो का भा, पैसवा बचे ना भैया का? कहाँ, फोनवे ना किए ना, उठौते ना कि हम काले से फोन लगावत ही उनके लगे। बच्ची तो कहा था हमका कि पापा का फोन आई रहा, मम्मी बतलात रही है। बतलात ना रहा, वो नैहरे से आई रहा है। तो ये तोहे लगे पैसा ना आई ना कि अब पैसा चुक गवा थे तोहे लगे। हरदम काम लगा रहा था, लड़कियन मांगत रहा, तुम भाग जाई दे पैसा। ई तो ना समझ में आ रहा, नवरात्र आ कुल फल फूल चाहे, अब जानत हो, कुल चढ़ाव उढ़ाव चाहे। सवेरे वो ऐसे ना कुछ कह पाए, अब संझा कैसे का करबै? चलो ठीक बात है, इहे सब तो है, इहे का चाहे है? अरे मीठा उठा चाहे, फल वल चाहे और अरे पागल है, मीठा कहाँ लागत नवरात्र में? अरे तो वो तो मीठा नहीं लागत, फल फूल लागत है। अच्छा। और अगरबत्ती कपूरी को लागत है। तो कतौ तुम्हार व्यवस्था तो कइ देतू ना। तो चल ठीक बा ना, महंगा के दुकानिया पे जाए के बच्ची के भेज दे, हम देखा डोल नहीं पाई दे, ननका के भेज दे, जाए के का का लागे, कपूर, अगरबत्ती, सलाई उठा कुल लागत है। आउ का हार ओर लागत है। हाँ, जैसे उहे कुल एक ठे पर्ची बनाई के लिख के, अब लिख दो कि जितना पैसा हो, हमें पर्ची में लिख के दे दी है, हमार पैसा हम आए तो हम भेजवा देबै। ठीक बा माई, तो फोनो का ही बताई दू उनसे कि सामान हम उधारे पे मंगाए हैं दुकान से। बतवाही न जा रही, वो बेटवा हमार समझदार बा, आज ना संझे वाले बिहान वाले पैसा ओकर करे, बाकी तू इतना कुल लिस्ट बनाई के, तू एक इहे बच्ची दे दू, जाए सामान ले ले तो है, तू अपन पूजा करू ना। अब फल तो आज नहीं आए, फल काल आए हैं। तो का तो फल चढ़बन करे तब? फल जो है सर, फल के खाली मीठा नहीं चढ़े है। अच्छा। मीठा हमसे भी चढ़े। जाए तब वो नहीं दुकानिया भेज देबे ना, जैसे बताओ का नाम हो बताओ ना। महेंद्र। अच्छा। पर्चिया का हतरे कुल लिख के धरे हैं इधर। हम लेता आवत है, ले चाहे तू तो हैं देख ले चली आवा। जा ले आवा। अब कहीं लड़के भेजबू, लड़के लग जाए, हम मजे के सामान लिखे हैं ये। अरे जा ले आवा, कितना होए सामान, 4-6 किलो होए, और का होए? 4-6 किलो चक्कर में जिन पड़ा, हम बढ़ाई बढ़ाई लिखे ताकि तोहरो काम होए बदौ हमरो होए। का बढ़ाई के? और का? हाथ में कहाँ होती रहा? देखा, 5 किलो दर्जन एक केला ले लू, 5 दर्जन केला ले लू। अरे बाप रे, इतना केला का होई? 2-3 किलो सेब ले लू, अनार ले लू, कुल अनानास कुल लिखे है, ये थोड़ थोड़ नाहीं है। लड़के के भेजू जिन, तू जाओ मूरत धर ले चली आओ, मजे के सामान लिखे है ये। अरे बाप रे बाप, इतना का होए है? अरे सेमदाना लागे, 9 दिना लागे सेमदाना चढ़ावे खाए के चाहे। और? और? अरे बाप रे बाप, इतना सामान, जेकरे घर में इतना सामान आ जाए, पूरा घर ही बिक जाए। नहीं, पापा बतावत पड़े, 10 किलो मूंगफली, 40 किलो सेब, 5 किलो केला, अरे मोरी मारी, कितना सब खइहैं, घर ही लात एकदम बेचा जाए। पापा बतावत पड़े हमका बहुत जल्दी, पापा कब हम बताई। हे माई, अंगुरवा ले लू, अंगुरवा त हम ओका लिखे नाई है। अच्छा। उ त फल हवे, उ त और खाए में अच्छा लागत है। हाँ। अंगूर ले लू, संतरा ले लू, मौसमी ले लू, इहो कुल ले लू, और गुलाब जामुन ले लू मजे का। गुलाब जामुन? अरे छेना ओना मिले कुल ले लू। अरे तू पागल हो का? का भा? बड़ी पेटाही हो का तू? पेटाही नाई है, जब नवरात्रवा बीत जाए ना, तब फिर दिने भर खाई जाए, वही प्रसादवा बताए, वही खाई जाए कुल। अरे बाप रे बाप रे। और का? अरे तू तो हमें पागल बना दू, कहीं छेना गुलाब जामुन नाई खा जात है। और उ ले लू, का कही जात है, और जो कुछ चढ़ाई जात है, बतासा कुछ चढ़ाई जात ना, जब नवरात्र उतरत है। चला ठीक बाटे है। और प्रसाद ले लू, गरी ओरी अखी नारियल उ ले लू, चुनरी बढ़िया से ले लू। तो काहे पूजवा करब हम, उ लागे कि चढ़ावे के लागे। अच्छा, मतलब दो चुनरी चाहे? हाँ, दो ठे चाहे। एक ठे देवी माई चाहे, एक ठे तोहू देवी माई बनबो। हम ना बनबै, जैसे हम उ ओढ़ के तबे पूजवा करबै उनकर। अच्छा, ओढ़े वाला। हाँ। अच्छा, ठीक बाटे। और बताई? हाँ। और कहत रहे उ ले लू, का कही जात है, मौसमियत भूल गए। कुल जितना फल हो तो कुल ले लू, जितना दुकान में तुम्हें दिखा रहे। अरे भगवान, दुकान में तो मजीठा बहुत फल बा, तो हम बहुत फल का करब लेके? इतना पैसवा कहाँ आए? अरे आए, भेजी दे दू। अरे हम ले कैसे आओ पूरा मछली सर का? इहे देखी मौका बा, बहाना बा खाए के। हे भगवान, देवी माई के रहबू का खाई ना, तुम छोड़ो, खाली नाम उठा, उनका चढ़ दो बस। और खाबू तो है ही कुल परसदवा। मतलब तू हो पेटही है। पेटही नहीं है ये। दाम के। तू पढ़े है का के पढ़े? अरे आपका तू का जान पढ़े क्या हम? हम तो सोचे खाली दुकान वाले पढ़ के देंगे। अच्छा। ई 50 किलो का लिखा बा? 50 किलो? जब दाना लिखे हो 50 किलो। तो का जानत हो, कम लागे का? 9 दिन भूखी रहा तो इतना इतना खवात है, चढ़ाई जात है, हरदम बटात है, प्रसाद बटात है। और अब 50 किलो है, वो चीनी का होए? हेलुआ न बने, प्रसादो न मिलबू, चना मिर्चो न बनबू, जब लास्ट में पूजवा हो जाए कुल। अब मनैया ही दुआरो का देबू? अब सूजी का होए? प्रसाद कुल कौराए, चीनी, सूजी कुल उनका उरात, मुनक्का ले लू। भगवान, खाली है। सुना पहिले, प्रसादे में छोहारा, मुनक्का, काजू, बादाम कुल ले लू। तो बाकी ना चढ़त है? चढ़त ना है, प्रसादो मिलऊ। मतलब तू 20,000 के बजट हमें बना दिले है। 20,000 तू कैसे जान हो 20,000? अरे हम देखा ना। दुकान वाला जोड़े घटाए, उ जाने तू जाने। तो 1 किलो लिखे ना है, कोई 4 किलो, 5 किलो, 10 किलो, 15 किलो, 50 किलो। बतावा, इतना मनई या तू 1 किलो में कितना बटबू? वो जा चला देबू का? कुछ ओकरे हाथों में जनाए चाहे कैसे? अच्छा चला जा तो अब। जा, हम ले लेते हैं। हाँ, कुल ले लू जितना भी चाहे के। अब पता चले। अब हमें लिस्ट बना के देख गई हैं। आई देखा था, अब अच्छा तो आसल करब उनके लगे है मोबाइल से। कितना के बनाए हम, बताओ, इतना ये कहाँ मिले पैसा हमके? अब 1-2 किलो उधर आए, और 10-10 किलो, 20-20 किलो, रे भगवान, ऐसे लागत बाटे ना, हम अब रेहन धरा जाबे दुकान में जाए के। तब खाइए ना, तब चला, कदे समनिए नहीं मिला। का भा माई? आई देखा था बेटवा, 20,000 का लिस्ट बना बाटे है। 1 किलो, 2 किलो कुछ नहीं है। कुल देखा, 10 किलो, 15 किलो, 20 किलो, 50 किलो, 25 किलो। और ये एका तो देखबे नहीं किए। तो 40 किलो है। माई, सड़िया त हम भूल ही गए। एक ही ललका कलर हमें साड़ी ले ली। चला, कुल ले लेबे हम। हाँ? अब कुल ले लेबे। हाँ, सड़िया ले लू ना। हाँ, अब कुल ले लेबे। चुनरी लू। हाँ, अब कुल ले लेबे। अब तो सुना हमार बात, बैठा। जाए के 1 किलो है, वो ले लिहा। मूंगफली हम ना लिया पाए, कल तू चली जाओ माई, अरे, मूड़े लाद के पहले हमार बात सुन। वो जितना बता उतना थोड़ा आए हैं। अब बता दे कि अब कुल ऑर्डर किहे आ जाए, उनका सारे कुल ऑर्डर के बुक करा देते, कुल आ जाए। बाकी जाए के नरियर, कपूर, अगरबत्ती, धूप, ई कुल जैसे जा कुल अपने मामा चाचा के दुकान से जाके ले लीजिए ना। अच्छा। हाँ, और कुल बुक करे, कुल संझा के आ जाए। ला, जा, जा। लेके। हाँ, जा। जा, हो, चलिए। चला, बढ़िया दिमाग लगाए है। इही में नवरात्रो आई बा, और इही में हम सामानो खूब बिक गए है। अब उहे खूब जान के खा मोटाई जाबे, यहीं पहचान न पाई के हो। अब सामान इतना इतना लिख दे है जे बूढ़ा माँ जनबे नहीं करतीन, पढ़े नहीं है, खाली उ देख लीन, जानते जना हम ये सब जाने के पढ़े हैं। वो तो दुकान वाला जाने, कुछ सामान दे दे, गड्ढे गड्ढ उठाए उठाए, अब तो ऐसे सामान नहीं लिखे। यही मौका हमें मिला बढ़िया, और वैसे तो मिले ना। अब ई नवरातन मंगाए मंगाए खाब खूब, अपन दिन भर खाना बल्कि नहई बनाई। खाना के बनवे के चूल्हा बारे आखिर धुआं लागत है। अब उहे कुल अपन सेब, अंगूर, संतरा, मौसम्मी जितना कुल मंगाए, अब उहे कुल खाए खाए मस्त रहबे। अब जाए अब। चली का बताई, मजे के टाइम होई, दुकनिया कब्बे हम भेजे रहे, हमर पेटे में एकदम चूहा कूदत, कब्बे से मना कहा कब मिले कब खाई ले। अबे तो लागत आइन नाई हन का के ले ले। एकदम दोपहर हो जाता तैहा। बताओ तो ना कुछ सामान लिखे रहे, हमार तो मना कब्बे के लगा समनिए, कब आवे कब हम खाए के अपन आराम से रही। पूजा पाठ जब करे के कई जाए तब देखा जाए। चलिए, आज सामान ले आए है, दे दी थे। कहाँ गए? कहाँ लेके आया है? ये वाला सामान कुल हम कब से रखा था, हमार मन का कब्बे से खा ली जा। अरे सेब ले आए ही, पका पका ला खाऊ। सेब ले आई है कई? देखा कुल मस्त मस्त सेब ले आए हैं, बहुत दुकानदार का एकदम लाल लाल सेब दिया है। ई कौन सेब लेके आई है? का हवे ई सेब ना देखा, खा त पता लागे। ई तो टमाटर लेके आई है। टमाटर हवे? तो तो हमें अगुवाई दी है। दुकानदार कहन जाए, दरिये बगलिए वाला ले, हम उठा लिए, हमें का पता लाल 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 उठा लिए। कागजवा ना दे रहा, का नहीं दे रहा, जो लिख के दे रहा लिस्टिया। कागजवा हम ना दे, का हमने देवा, हमका खुद ही याद तू का कहे रहा? संतरा कहे रहा, सेब कहे रहा, का कहे रहा? पहले सेब दे दे हमका 1 किलो, 1 किलो संतरा। तो का ना समझ पाई, का टमाटर दे दिए हन तौली के? हम का टमाटर ही में ना रहा कर दूं। हमार तो खुशी कुछ चूर कर दी है। चला, माँ पूछी। अब इतना कुछ सामान लिख के धरे रहे हम कि हमार सामान कुल ना जाए। ऑनलाइन करवा दिन जात है माई। चलाकी तू सब खूब लगा है महतारी बेटवा, हम समझत है। जैसे कहे होई ना वैसे तू लेके आई है। अगर तू लियाए होता ना, हमार पूरा सामान आए तो झोला एकदम भर के आता, जितना सामान हम लिखे रहे। टमाटर लेके आई हम, बतावा, ई नवरात्र में ई टमाटर हम खाबई? हमार तो जीव जर के देखते। एक एक जने पारा बाटे ना। माई। का भैया? हम कल ये आकरा सेब, हम टमाटर लेके आए। अरे बेटवा, टमाटर का होए? हम कहे रहे ना तू जा ले ले, हम भुला जाती कुल। कागजवा ना देखा दी है? अरे हम इतना बड़ा ज्ञानी है ना, हमका कुल चीज याद रहत है। कैसे तू भुला गया? ला, देख ले, का लेके आई है तोहर नात। अब तोहे कहा था तू चली जाओ दुकान स्कूल में सामान ले चली जाओ है। ई नवरात्र में यही हम खाए का खाए जा रही हो, देख के तू आई है। अइयो खराब खराब लेके आ। खराब ना भी खाना बा, मन दू जन खराब तो बतिये छोड़ा, लिया का हो, हम का कुल लिखे रहे कुल परचवा में। एका ले जा ना, एका दे दी है, कब ये कि हमें ये दूसरा कुल मांग अरे खराब पता ना देखी कि ना। अब उनका तू जिन भेजा, अब तो इनके जाए पड़े। तू जा पहले एका जो तू वापस करके आवा, तब हम आओ संझा। पर्चा दी है ना, तो काऊ दे ही हो। टमाटर लेके आओ। अब जाए दे, अब संझा के बाद, जाते बाद जा लेके आओ। हम जानत है, तू वहीं कुछ कहे हुए हो बुआ, तबे लेके आए हैं। माई। हाँ। कल जाए वापस करे कि अब्बई? अरे अब्बई जा। जा है। ई का करत है तू? हम सोचे तू लौटबू ना, ये भी खाए लागे। अरे बेटवा, एक है कम है जा, 10 रुपया काट ले अब एक के। ले जा, ले जा, लौटा के आवा। जाके अपने खेतों का चलका तोड़ भार देम ना खे। जा, जब तो हम कोई पकड़ के मार।